अबे ताईं इनके मुँह फूला रहन। अब 65,000 खर्चा कर देता है, गाँड़ फूल गए। खर्चा करी। वह का करबे? अब कई दिन कल्लाए का हम नहीं जाना। अच्छा, चली भैया। रुक जा, हमार तो मुँह फूला रहता तो गँड़ियो फूल जा। ना, हमार ना, हम दे हैं, हमार तो पैसा आवा जेबे में। चला घुमा, जयमाल बजा, चाहे शादी में जा भैया, चाहे जहाँ जा। चला भैया। हमार बिका, हम तो फायदे में ही। चला जय राम। जय राम, जय राम। गवने के दुलहिन हई, बैठी बाटी घरे में, न कौनो काम बा। चली देखी का होत है घरे पे। अरे राम रे, खेते में काम करत करत गाँड़ी फाट गई। अरे सुनत हया ललई के माई। हम तो तर गइनी हो, सुनर बर पइनी हो, अपना राजाऊ के प्यार में सवार गइनी हो। आ गया? आई गई। ए जी, सुनतानी? अरे हम जानत ही मिलात या तो कुछ न कुछ तोका खंगइ होई। कहत ही, नया साल आवत है, कुछ दिलाई दा का? अरे नया साल तो हर साल आवत है, ओमे का दिलावे वाली बात यह है? का कौनो नया साल आवत है तो नया दिन होए का? दिन उहे रहे, केवल साल बदलत है। दिलाइन देबत का, कुछ चला जाए का? अरे ललई के माई, आपन कुछ उमरियो के लिहाज करा करा, अब उमर होइ जात है। का उमर होइ जात, पहिरी ओढ़ी ना का? एका तो नाय कहत ही पहिना ओढ़ा ना, पहिना ओढ़ा, पर समाज में देखा, अब आपन सबे के लौटानी के उमर है, अब दुई ठी देवर हाँ, लड़कियां हाँ, उनके उमर होत जाए भाई। अरे वो सबे दिहे अपने गर्लफ्रेंड का दिहे, तू दे दे अपने मेहररुआ के दे दे का? का केहू से कम नहीं कही का? अरे गर्लफ्रेंड के बाते कुछ अलग होत है, हमरे होत तो हमहू जाई देइत ना, अब तू तो अपन घरे के है। का कहा? अरे नहीं, मतलब देबे, देबे। देबे, ये कही के। अब राशन तो अब की जौन अनाज भर आ, ओका बेचे तो वही अबे रोकड़ा मिलबे नहीं भुआ, कहाँ से दिलाई तोका? अच्छा, हरवे दिलाए दे, हाँ। अरे ललई के माई, हमा बहुत खर्चा लागत है। रहा दा, ना दिलावे तो हम तोसे बोलबो ना। अरे इतना अब जिन रिसिया, दिलाए देब, आवे दे, कौनो सुनार उनार आवे दे तो ओका बात करी ना भाई। दिला देबे? हाँ, हाँ। चलो ठीक है। हरवे चाही कि कुछ औरो चाही? अच्छा। तो कनवा दिलाए दे का? अरे रमुआरी, ठीक बा, ठीक बा। हम अब लौटाई, अगर आवे सुनार उनार तो रुकवाए रहो। ठीक है। हाँ? ठीक बा। सुनतिया रे? अरे लौटू खा, वो एका सारा दिन गाड़ी पटक के आए यही, अबे हियाँ कोनो हुए नहीं है। हाँ हो, अरे बढ़िया रहे और का घटिया रहे का? अरे पहिले गांड फटी है, भूख लगी है, लौटू खा, वो एका, फिर ओकरे बाद सुनाऊ बात बजा। अरे माई हो, लावा खाई। सुनबे? हाँ। देखा, पड़ोसी गहना खरीदत रहे ने, हमहू को कुछ लेके नया साल आ। हे बुजरी कई कहाँ हियाँ, हमार गांड फटी है तो का गहना के लगी है। हमार गांड फटी है, क्योंकि एक सामान तो देवाए ना फट के पहले से। ले तू रहा, हम जात ही फिर खेते मरावे। पता नहीं कौने दोनों फारे के पल्ले हम पड़ गए, जिंदगी छन गई। ए भौजी हो। हाँ? बहुत तेज भूख लाग बाटे, कुछ खाना पीना दे दे तू, खाए पी ले। कहाँ जाता जौन हलबुलान है खाए का? जानती न हो भौजी, का बताई, बतौतू हमका लाज लागत है अब। केथा बरे लाज लागत है, सही सही बतावा। तोका ना पता है, अब नया साल आवे वाला है। तो? अरे अब अपने गर्लफ्रेंडवा के सोचत रहे सुनरो की कुछ खरीद उरीद के अंगूठी, नाहीं तो कौनो मीने सीने दे दी। ए, का बात है, बड़ा गिफ्ट उफ्ट देता है? जानती न हो भौजी, अब का बताई, दो तीन गर्लफ्रेंड हैं, सोचे कुछ दइन दे अब। अच्छा, भौजी तो कबो खरीद के नाहीं देहा। तो ओकर भैया दे देइहैं। का भैया दिए? भैया तोरे गांड़े सौदा खुदिन बना है, का भैया खरीद के दिए? हमरे भैया से ना बाटे, भाई बहुत अच्छा आदमी है, ठीक बा? बड़ा अच्छा लागत है भाई। तब भौजी बतावा कैसे होए? अच्छा जा सोनार बोलाइ लावा, हम बनवाइ तोका देब, ले जाए दे दे। तीन चार ठे बनवाउब हम। अच्छा जा, तीन ठी ला चाहे चार ठी, जा बोलाइ लावा, ई बहाना तोरे भैया हमहू बनवा दी। चल ठीक है। हाँ जा लेके आवा। हथवा जाम है। केशव भैया, बहुत काम करता है यार तू। जात रहे गोरू पानी पिया। कहा था यार, भौजी जानता ना? हाँ। भौजी पैसा तो झटके बाटी है। सही में? हाँ, पैसा इतना दी है, हाँ। लेकिन हमें जौन गर्लफ्रेंडो ना बाटे मलवा हमार। हाँ, हाँ। ओके खातिर यार बहुत सामान बनवावत है यार। यार, हमरो जुगाड़ कर देता, महूक दे का है यार। तोरे कहाँ माल है? तू तो का हमरे माल ही ना बाटे। अरे बाटे यार, गर्लफ्रेंड बा एक ठे। एक बा? हाँ। रहा तू का कर देबा। ना है यार, हमरा जुगाड़ करा दे। अच्छा, कहाँ का है वो? हाँ, कतौ खो तो उसी का मतलब। इधर बताए, कहाँ का तो आई हम? लोहिया नगर के। तू एकदम बर्बाद होता है यार। हैं? जो हम भी हो, मुख दे का बात खत्म। ऐसे करा? हाँ। सोनरा के नंबर बा ना? हाँ, नंबर बा मेरे के। फोन लगाओ ओकरे लगे। फोन करी? फोन लगाओ, बुलाओ फटाक से। कर है यार। हम अंगूठी अंगूठी दे दे। ओहो यार, चूतिया अंगूठी फंगूठी देता है तू। तू फोन करी। हेलो। अरे भैया। हाँ भैया। यार, चला उतर के यार। का बा भैया, भैंस गाभिनी है, का कहा है? तू यार, काहे गंदी बात बोलता है? अरे, तू ऐसे बतिया करत है यार। भाई, मैं कहा बा ना, गोरुआ ना, कहा बा, बोकरिए गाभिन बाटे, कहा तही? हाँ, हाँ, बोला। जानत है, नया साल आवे वाला है। हमरे मलवा के यार, कुछ यार सामान देख रहा। अरे, यस बोला यार, मर्दे, तू तो वैसा इमरजेंसी बुलावत है, जैसे कि कौनो डॉक्टर बुलावत है, सारे की भैंस गाभिन है, जल्दी आवा नहीं। नहीं, भैंस गाभिन ना बाटे, और सुना, पहले जानता का बोले, कमर करधनी है यार। अरे, कमर करधनिया नहीं, चाहे जहाँ के बांधे वाला लगा, हम सब धरे ही, एक से बढ़ के एक। अच्छा, ठीक, जल्दी से आवा, जल्दी से आवा। दिक्कत ना, घरे पहुँचा, हम तुरंत आवत है। ठीक है, ठीक, जल्दी आवा। ठीक है, पैसा गिन के रखे। हाँ, हाँ, ठीक, ठीक है। देखा ससुर, जान रहा, तू ओका छोटा सामान देवाओ खाली बस हमसे। हम तीन ठे लेबै, एक तोका देब। अरे यार, अरे, कलौटी के ऊपर मेकअप करबा, कौनो अच्छा ना लागे, चला। चल, ठीक है। चला। का हो? अरे यार, समझ पतला भाई। अरे, होई गया, होई गया, होई गया, होई गया, होई गया, होई गया। अरे बेटवा के बियाह गाड़ी है यार, अबे चलावे नहीं, बिक्की लेके आवत रहे भैया, जानता है? हाँ, अब बिक्की चलावे वाला आदमी, अब गाड़ी कहिस कि बाबू, अब तू सब दिन बिक्की चलावे, गाड़ी कब चलावे? बैठा, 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 बैठा। भौजी आएगी। भौजी पीछे लगा। भौजी लगा। यार, एक चीज समझ में आया, पहले से व्यवस्था कइ बैठा यार, जैसे यहाँ बरदेखा आवत है। अरे जानता है, भाई, भैया आइए, दिक्कत हो गया है। हाँ? भैया आइए, दिक्कत भैया गए हैं खेती कइके। अच्छा, भैया के गांड फाड़त है सब। हाँ। अच्छा, भैया नहीं है, तबे तो भाई भौजाई के मस्ती होती नहीं है। तोका देखा जोन दे, वहीं भेजे। अरे, वो तो सही है, हम तो दे ही ना आवे, यही पैसा से मतलब है हमका। अच्छा। का चाही? का लेबा हो? हमका? अंगूठी चाहिए एक ठे और चैन। अच्छा, अंगूठी चाहिए, शादी उदी है का? नहीं, शादी ना है। अच्छा, वो वाला सिस्टम। हाँ, हम जानते, बहुत बिकत है, बहुत बिकत है। नए साल पर तो हमारा धंधा चलत भैया। हाँ। धंधा चलत है। अब तो गृहस्थी वाले कम आवत है, साफ बताओ, गृहस्थी वाले कम आवत है, लौंडा लफाड़ी सारे ज्यादा आवत है। कौनो आर लिखवाई है। देते जोन देखा। नहीं, सुना पहले बात सुना। कौनो सारे कहीं आर लिखवा दे, कौनो कहीं एम लिखवा दे, कौनो कहीं ए लिखवा दे, कौनो कहीं तमाम नाम आवत भैया। हमारे पी लिखा है, पी। अच्छा। दिखा पहले, दिखावा। भौजी, तोहार कैसे रहे? हम तो भैया हार लेबे। देखा, गलत बात है, गलत बात है। भैया के भौजी, भौजी के भैया बेचे, तू कहे बेचे बे? अरे हमारे गलत बात है ना, देखा, गलत बात, ईमानदारी के सामान। तू आज दे तो अच्छा, तो भी यार, पैसा से मतलब है, बकवास से मतलब है? नहीं, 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 हम देखा, समाज के लइके चली थे, ऐसा नहीं है। अरे, समाज का मारब गोली और तोहूँ मारब गोली। जोन ले रुक जा, हाथ ना लगावा, हाथ ना लगा, धोया हाथ, हाथ धोया है। झाड़े गए सोचबे, सोचत नहीं है ढेर जने यार, हिमावत अच्छी नहीं है। ठंडियो बा ना? ठंडी है, ठंडी है, ठंडी है। देख, तोरे लायक ना भाई। अच्छा, मतलब हम हाथ लगा तो हाथ तार देते, भौजी काहे दिखावत है तू? भौजी किया ना? भौजी किया? बताओ। बस ये एक डिजाइन और ना बा? और है, और है। तो और दिखाई दे। डिजाइन के खैकार है, कहा तो निकाल दी एक से एक डिजाइन। एका देखा, एका देखा, एक आपके स्पेशल बनवाए रहे ना, वो बनवाए रहे हैं। यार, ये चीज हमरे लाए बा। देखी। शर्मा ना भौजी, शर्मा ना। भैया के जानी था। हाँ, भैया। उन्हें उनके दुल्हन तो जोखू कहें। अरे था सारे हुआँ गलत जगह बांधा था आपका। नहीं। अरे यार, अपने गर्लफ्रेंड दे भाई। देख ले तबे तो देऊ। देखा, लैला कीमत सही लागी। भैया के बात क्या है और वो कम भाई, ये हमारे पगलंडी है ससुर, उनका सुनबे नहीं के देखबे क्या थे, वो पगलंडी है। अरे भाई, हमारे जानता है, उनका बात ही जिंदा, तुम्हारा सामान दिखाओ बस, दबाई। अरे और कौनो दिखाई दे, ये अकेला है। कौन और दिखाओ ना, और दिखाओ ना। अमेरिका तक बुकिंग है, मैं बहुत लगन है, लगन बाकी हम पूरा थामे ही एरिया। नहीं। अरे यार, तो होगा का पता यार, पूरा एरिया थामे। जल्दी करो भैया, हमारे आ जाइए यार। हे का देखा, हे का देखा। वाला ठीक। ये अगर जयमाल में पहन चली, अगर जितना लौंडा हन्ना लगी, हमारा गारंटी है, मुझे सुना। ए, गंदी बात ना भौजी के बारे में। अच्छे बतावा। देख, अच्छा लगता है। बहुत मस्त लगा भौजी। लेकिन भौजी, ये काव कहत बा? काव कहत है? ए भौजी। ये काव कहत बा? बगली देखा, बगली। का बगली? बगली देखा। देखा, बगली देखा। अरे भैया, जय राम। जय, जय राम। आइए। आओ, ला। हाँ। बैठा नहीं, बैठा तू। ला, ला, बैठ। नहीं, देख ले, तुहिन देख ले, हम काहे देख? तो का कहे रहे, तुम तो कहे रहे, ले ले, हाँ। हम केहू हइये नहीं, देखत वही देवर एक साथे लगे बैठी है। ए, ये वाला पसंद करत है, देखा, अच्छा लगत है? अच्छा का लागत है? तुहिन तो कहे रहे, दिला देब, आई है तो बुला ले, तू चला गया है, का तो का करी हम? अरे हम के होइत भाई, के होइत हम? अरे इनके मनसेधू है और के है? नहीं, नहीं भैया। ना, ऐसा ना कहा यार भैया। कहा तो है ना, ये का हमारे हैं। ठीक है ना? देखा था अपने सोना रे, मार भग मुदी मार, पहले दिखा दे जोन दिखावत है। यार, असद भाषा काहे बोल तू? अरे लौंडियो, तनन का इहाँ थे के यहाँ? एने से भी बुलाए ने, अंगूठी लेवइया ना। हम ना ले भाई, भैया ले ने। ए। नहीं भैया, झूठ बोलता है, जोन लोग ये लगा, ये उनका लुटिए ना बटे। वही पाछे दीवाना हो, जिन्हों देवइया है। कौन बता दी क्योंकि। अबे! तू तो कह रहे हैं, दो ठी देवर हाँ, उनका से एक जवानी है, उनका से एक दे ले दे, तो उन्होंने लेता हाँ, ले जा। तो तू काहे बैठी है हियाँ? तो उन्हें ले ना। तो कह रहे हरवा दिला दे, बुलाऊ, अब लाखा तई कि आवा, कब आवा, बैठिन तो रहे हैं, देखिन तो रहे हैं। जोखी भैया, जोखी भैया। का बोली भैया, जोन चार बार है, वो बिन लेत है सब यार। ये बतावा, हमका पंचायत करबे बोलावा कि ये सामान ले आवा? दे दे भैया, जोन कहत यहाँ दे दे। हम गोड़े गिरत ही इनके सबके, दे दे। ना लाई पउबा का। एका लेम तहा गाल फाड़ दी। अरे यार, हमारे से बस ना खेत बेच के दइए भौजी के। वह चलता है, वह चलते है। बताओ। वह चलता है। एमे कनवा कहाँ है? कनवा नहीं, जहाँ कहाँ हुक दी हम निकाल। अबे ये हरवा कम है, कनवो फेरत है। ले ला। अच्छा, दिला। चलो ठीक है, ये वाला चाहिए? हाँ, ये वाला। चलो ठीक। दे दे भैया, दे अब दे। हमारे से खात भैया, हम इनकरे खाली भैया, मजा मुँह से निकल गयो। ना, ना, ले ले, जवाना है तोरे भैया कहे ने, दू दू ठी देवर, हाँ, ले ले, ले ले, जोन मन करता ले। भैया, अंगूठे से दिखा। हाँ, ले ले। भौजी, ए भौजी, ए भैया ना, भैया दिन ले ली। जानता भैया, बहुत काव का थी खर्चेलू आए सभी। ए, धर लो, हट। महंगा, महंगा सामान लपर, लपर का करे? भैया, ये केतिक होए लगभग? ये आपका पड़ जाए भैया, जोखू भैया, आपके मतलब बात व्यवहार पर जानता, ज्यादा ना पड़ जाए, मान चला आपका 75,000 रुपये लागे। अरे का भाई। सोचत या ई सब? लेकिन घरा दुआरवा बेच डाई? ए भैया। हमका चाहे, चाहे घरा दुआरवा बेचा, चाहे तू खुद बेचा। ए भैया, लेकिन भौजी यही ना, भौजी मुकाबले कुछ ना रहते। का देख ला, तो अच्छा तुम्हारा देवरवा है, हमका बखाना थी। अपने गर्लफ्रेंड के देबे। भाई दुहो ना मारा भाई, हक मोती मारबो। वही नहीं याद यार, शाम शाम की गान लमकी। लेबे कि नाम चली भैया, समय नहीं है। एक डिमांड बहुत अच्छा है। देखा, मेरे ऊपर अच्छा लग रहा है। एक नंबर भौजी, एक नंबर लागत है। लाल बनरी। पैसवा नहीं, रोकड़वा गिने खोए तो ओका ना कहा भैया, एक नंबर लागत है। भैया, कौन वाला जोन खेतवा पर ना है, ओका बेच दे ना जाए के। बेच दे ओका। खाबे का? भीख मांगिए। का नया साल आ गया भैया, अब का बताई हम, एकदम खोपड़ी के, एकदम बार बिंडावत यहाँ है सब जन। खोपड़ी ना है भैया, शरीर ये के, के बार बिंडलिए सब। जनबे ना, कौनो कसर ना रखिए। बाहर जाए हो सब बिंडलिए, ये सब मेहरारू ऐसे होबे करत है। तोहरे ना, हमारा भाई कहाँ सोनार है, सोनार है कहाँ लाख दई दी थी जोन मांगत है। घर, धर रे एक। का लबर लबर करे बे? सही है ना? सही। भैया लेबे हम चली यार। तब वो कितने के पड़ जाए जोड़े घटाए? भैया, जानता है, एक एक सामान तोरे खियाँ से लीन जात। चला, 65,000 दे दीजिए। 65? हाँ, 65, फाइनल। तो ऐसे डटे पिलत रहे हैं। उल्टा ना बोला। का बताई, अब की जितना धान बरहा बेचे रहे, एम डाल दे, हाथ में न दिया जाता। अच्छा, अच्छा, डाल दे, डाल। ठीक बा, बाकी मिल जाए, मिल जाए। आप खियाँ भरोसा है भैया, पैसा आप शादी में इतना ए भैया। ठीक। हमारे से व्यवस्था कैसे होई? देखा, आप सब दुकानी पे आवे, दुकानी में एक डिब्बा भर के धरे है अंगूठी, छांटत जाए, कुरे देब वही पर। जानता है? ऐसे बड़ी उतरो, ठीक है? ये का ना देखा भैया, जानता है भैया, गहना लेके चली था, अगर ये हालत मन ना चलवे, सारे झोलवे लूट लेंगे। नहीं। अब इस तरफ है सारे, कहीं कौनो भीख मंगा है सारे, ई बरी इस तरफ चली, दिमाग काटे ये। अब तो लगबो करत ना। हाँ, वैसे लागे। बड़मनई ऐसे सक्सेस हाँ। कुछ यूं कहती ऐसे फाड़ लेता, ज्यादा सही रहता ऐसे। अब नीक लागत है। अब मेहरारू मोहे के लागे भैया, भाई बेइज्जती है, मैं कुछ बोलब जानता है। चली? हाँ भैया। चल, तू सबे दुकानी पे आवा। दुकानी पे आए? हाँ। चला। चल, चला। यही बरे तोहार मुँह फूला रहा इतना दिन से। और का? दिलाए अब भैया जानता है। हाँ। अबे ता इनके मुँह फूला रहन। अब 65,000 खर्चा कर देता है, गांड फूली खर्चा कर। का करबे? अब कई दिन कल्लाए का हम नहीं जाना। हाँ, चलिए भैया। रुक जा, हमार तो मुँह फूला रहा था, तो गड़ियो फूल जा। ना, हमार ना, हम दे हैं, हमार तो पैसा आवा जेबी में। चला घुमा, जयमाल बजा, चाहे शादी में जा भैया, चाहे जहाँ जा। चला भैया। हमार बिका, हम तो फायदे में ही। चलो, जय राम। जय राम, जय राम। जा, पहन के घूमा गाँव। तब भैया, हम उसे जाए सहयोग ले ली। जा तू, हम नहीं जानी, जा तू जोन ले आते, जोन मर्जी जा दुकानी पे ले आपन। बहुत मेहर बसा इंसान है नहीं। ए, गलत बात ना है। जब घर गृहस्थी संभारे के होए तब मालूम चले बे, लौंडा हा तू। पैसो दे भैया फिर। पैसो हमरे जेबी में जितना रहा सब झरिया लइके सोनरा, हमरे लगे एक फूटी कौड़ी नहीं बची है। जानत है? हाँ, हम जानते हैं, मेहरारू को अपने खरीद लिया, हमसे दोनों से कहाँ जाए, भटक दिल्ली में। तय का करबे रे अबे? कौन चला। तोरे, हाँ। चला, इनके मुँह जिन लगा। चला, कौनो बात ना, हमहू से कमाओ, हमहू से मेहरारू आए। अरे, मेहरारू आए तो हम खरीदब। हाँ, खेतो बेच कुल लोगों का कुल पहिनाओ, चला, चल जाओ। जा, जा।